अरे राम, का करी, हम बहुत दुखी हई। इतना दुष्ट हमार मनसेधू मिल गया कि 4-5 दिन से हमसे भूखा पियासा है। दो तीन लड़कियां हमरे से कहे, हमरे हैं, का करी राम? शराब पिए के एका दहिजरा क नाती कान के यहाँ से मिल जात है, सब एका पियाई देत हैं, लेकिन लड़कियन खियावे के कतौ सन पानी ना लियावत दहिजरा क नाती। और अबे तक अउबो ना के, शाम होइ गे। देखा कब आवत है दहिजरा क नाती। आह, नदिया अड़ुआवत है, अजुआ राशन पानी ना लेके आवत है। नदिया अड़ुआ, आह, नदिया अड़ू को आवइ दे, आवा दे, आज इनका बताओ करे रे, आवइ दे। नशा शराब में होती तो नाचती बोतल। बाटे रे, अपना घर है कि दूसरे? चिंटुआ के मम्मी? चिंटुआ के मम्मी? नदिग्याड़ू आ गया, गाँव वाले शराब पियाई देहेन, घर में राशन पानी ब्या। ना, ना, अब हम जा खरीद ले। हाँ, देहे रहा पैसे कौड़ी, खरीद ले। जाओ खरीदे, हमसे नहीं मतलब। नहीं मतलब बा? नहीं। जिंदगी हमार रद्द हो गई बिया, नदिग्याड़ू हो। मना कहा तो एकला तक कहाँ से अरे मेरी माई, लड़ाओ, मारत। हाँ, मारत है रे। हाँ, मारब, ऐसे ही मारब, रोज पी के अउबे तो। जा। तो होगा, वो लठिया कहाँ गए हमार? लठिया लिया। अबे लतवे कहीं मारे, वहाँ चपड़ो कहीं मारब। तोहका हम बताओ, रुका। तोहका हम होश में ले आए दे। उठाओ, हमें उठाओ, हमें ना उठाओ। अब उठबे तो मरबो का। अरे, अरे मेरी माई, अरे माई, अरे माई रे, दिन मार, दिन मार। अब ना पीबे, दारू पीबे। अब ना पिया। अब ना पीबे। अब ना पिया, कहो ना पिया। अब ना पिया, कहो ना पिया। अब ना पिया। नदिग्याड़ू सोइ गए हैं, अब सबेरे उठे हैं, अब सबेरे भी दे चले राशन पानी, अब व्यवस्था कई जाए, तब लड़कन खाए पिए के होए। अरे, सबेरा होई का? ठीक है भाई, सबेर हो गया, पता ही नहीं पाया। चिंटुआ की मम्मी कहाँ गई? अरे, सजवा पी ले रहे, का लागत? चरवा इतना चढ़ी, सब पता नहीं चलत कुछ। देहिया तोड़त यार, अचार मिल जात त ठीक रहा, रची खाए लेत, उतर गया कुछ सरवा। वो घुमाए दे एकदम। कतौ गिरिया भरा तो ना रहे, अहीं गिरिया तो ना आई रहे। चिंटुआ की मम्मी कहाँ गई? का हो गजोधर? ठीक बा महाराज, पा लागे। खुश रह। बैठा। कहत रहे कि अबहीं उठते ही है का? हाँ यार, पता ही नहीं पाया सर, वो कब सबेर होई गे। कई बजत होए? भैया, 8 बजत है। 8 बजत है? हाँ। अरे यार, हम जाने न पाए सर, वो कब सबेर होई गे। देहिया तोड़त यार। देहिया टूटबे करे, देह बड़े बड़े टूट जात, तोहार कौन बुनियाद बा? कहो तो गजोधर। हाँ भैया। तोरे कुछ लाज शरम बा कि एकदम धोइ के पी ले गया है, कि यही बताई देता बस। यही सब रहे पूछे ही आए हैं। का भा, कोई कौनो बात होई गई क्या? कई, कहो, जहाँ मिले त है, आज 10 दिन से लगातार थमहिन तोहे कहत है कि शराब जिन पिए, शराब जिन पिए, कहत है कि नहीं कहत है? हाँ, कहत है भाई। एक्को दिन पता लगाया घरे में, 10 दिन से तोहरे लड़के लोग खाना ना खाए, न तोहरे मालकिन खाए हैं। हमें लागत तोहउन खाए हो, तोहे पता ही नहीं होए कि हमें तोहे कितना दिन खाना खाए होई तोहे। गई रही का? तो रोज शाम के शराब खाली पी लेबा बस। चिंटुआ मम्मी गई रही का? तो गई ना रही, वही ब्याह हमारे घरे। तोरे यहाँ गई हो? अच्छा, यही ने लड़किन के कहो राजू, तोरे शर्म ना आवत है? कम से कम अपने दोनों लड़किन के तो का कहे, ये तो मोह करता अपने ऊपर। उन्हन बेचारे कैसे का कहे, यह था, सवेरे गए तब घरे खाना पीना बनवाए, ओकरे बाद उन्हन खियाए पियाए है। ऐसे करबा राउ, कहीं चले तोहार? अब ना पियब यार, छोड़ देब। छोड़ देबा? अब पीबे नहीं करब। कैसे मानी? का करी, सझवा के मिल जात, दुइ एक मिले, कहत हैं, ले ले, ले। जे सबेरवा सझवा के मिल जात, तो शरबवा पियावइ, उस कहि देवा कर, भैया, 1 किलो आटा, 1 किलो चावल और सब्जी हमें खरीद देता, शराब राहत पियावे के। और उन्हन कहत है, शराब हम दे देत है, तू चखना दे दे। हाँ, तोहार काम होइ जात है। अब जिन उपार दे एकदम सोड़, बेकार होइ जाए, अइसन समय आइ जाए, पता चला कि का कही जात, अकेले ही रह जाए, अब मेहररुओ चली जाए। नाहीं भाई, अब छोड़ देब कुल। उ बाबू साहेब के हियाँ काल कहत रहन हैं, थोड़ा सा माटी पाटे के बा है। हाँ। अब जात ही पाटब, सधवल पाई जाए, अब 100, 200, 300, 300 देबे करी, कहत रहन। तो उनके यहाँ तो हम देखे मजे के माटी गिरत रहा, मजे के दिन काम बाटे। अगर चाहबा त का कहे, अच्छे ढंग से खियाए पियाए लेवे लड़कियन के। अब न पियब भाई, अब कान पकड़। ऐसन काम जिन किहे। अब न पियब। जाई हम? हाँ, जा, अब न पियब। जात ही एकदम परिवार परिवार बने के रहा, मालकिन भेजत ही, का कहे जा, तो उसी बताए के तब जाया। हाँ, ठीक, ठीक बा। हाँ। अब पीबे न करब सारे, कही, अरे बाबा, ये करिए, अब पियाता। चिंटुआ के मम्मी, कहाँ गए रे? का हुआ है? कहाँ गए रे? रहे घर में का? हाँ, रहे घर में। कहत रहे जात ही बाबू साहब के हियाँ। हाँ। उनकर माटी गिरी ब्या है, वह पाटे के कहे हैं, पाट के आओ, हम सांझा ले जाओ राशन, जाना। चला ठीक, जा। वो ले आओ, वो 1 किलो आटा। आलू उलू बा ना? कुछ आलू नहीं ना? बा, कुछ नहीं। तोहरे राज में ऐसे ही कुछ न रहे जानू। वो जात ही हम लेके आओ संझा ला। चला ठीक। हाँ, जात ही। अरे मोरी माई रे। भाई आएन ना आए, शाम होइ गई बिया। अब भाई साग सब्जी आए नहीं, कब बनाई खियाई। आवत है नदी ग्याड़ू राशन पानी ली, फिर ना लियावत है, फिर पी के चला आवत है नदी ग्याड़ू। आवा तो फिर के डंडा कहलत जाऊ बेचारा। सोरी पे नखरे, सोरी नखरे मैनू, सोरी पे सरऊ मारिने उनको सरऊ काटने आओ। चिंटू के मम्मी, चिंटू के मम्मी, चिंटू के मम्मी, ए चिंटू के मम्मी। फिर पी के आ गया? हमारी छोड़ी। अरे भाई, अरे भाई, जिन मारे, जिन मारे, अब न पिया, अब न पिया। अब तोहरे लगे रहबे, लेके अब जाते हैं। अब न पिया। ए, सुन, अब न पिया, अब न पिया। चलो, हो, सुन, सुन, सुन। चल, चल भी, अब चल। जिन जे है चिंटू, चिंटू के मम्मी, जिन जे कहत ही, जिन जे कहत ही, अब न पियब, अब न पियब, अब न पियब कहत ही, चिंटू के मम्मी रुक जा, रुक जा कहो, रुक जा, अब न पियब, अब न पियब, कहो न पियब, कभो न, कभो न पियब, जिन जा तू, न पियब, चिंटू के मम्मी, अब न पियब। गजोधर, ए गजोधर। हाँ? गजोधर। उठबा। हाँ। हट, हट। चूतिया आया। अगे है बा। अबे सबेर ना आए तोहार? हाँ? सबेर होइ गए बा। अबे नशा ना आए उतर। अरे चूतिया। तो हूँ का कहिया? देखा ता एकर हाल। कहे रहे त ये? हाँ। काल का कहे रहे? हाँ। हाँ, काल कहे रहे, का कहिए, तब न पियब हम। हाँ। पैसा पाया, अबे, वहाँ से अबे, का कहिए, अबे नशा ना उतरत है तू? गजोधर। हाँ। ए गजोधर। हाँ। अबे नशा तोहार ना उतरा? काल ज्यादा होइ गए। ज्यादा होइ गए ना? को तोर शर्म ना आई, तू कहा कि सवेरे जात ही नौकरी करब बाबू साहेब के, ओकरे बाद आउब साँझ के ना, को राशन पानी लियाउ, लड़कन बचन खियाउ। अरे हाँ? कुछ ना, दू दू पड़ाका रोज मत धोवा भाई, हम ही से धो जे। सोना एस लड़किया रहन, एस राते मेहरारू लड़किया चला के नहीं, तोरे ससुरारी मालूम बा कि नहीं आई? ना, हाँ? ना। फिर पीटे, फिर, अरे, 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 भाग, भाग, उठ, उठ, जल्दी, जल्दी, गाँव भाग, भाग, यानी गाँव, कि गाँव दिखाया मत जल्दी भाग ऐसे, हाँ। भाग ऐसे। दिखाया मत। जे बल्कि कमाई जे गाँव कताऊ। कहाँ लेके आई है तू? कमाई चला जावे, चले, चले। आए जिन। अरे भौजी, नमस्ते। हाँ, मस्त रहा। और का हाल चाल बा? बा, ठीक ठाक बा। अरे एकदम देखत ही तहार त वेशभूषा ही बदल गया बा एकदम। हाँ भाई। बड़ा पुरान धुरान तू पहिन के टहरत रहू, एकदम फटा पुराना कपड़ा। और तोहई देखत ही अब तो काफी तोहरे अंदर चेंजिंग आ गई बाटे। अरे भैया, नौकरी बदल देहेन का आपन? हाँ, नहीं, हम खुदे हम भैया तोहरे बदल देहे। का बात करते हैं? हाँ। अरे राम हो। हम छोड़ देहे जिंदगी भर के लिए। भैया के एकदम से छोड़ दे तू? हाँ, छोड़ देहे। अच्छा, अच्छा, तब इतना गहना गुरिया कुल पहिन के चमकता ही हो, कहाँ जात हो बाबूजी? अब जात ही अपने घरे। अच्छा, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार मित्रों। नमस्कार। भैया, ओम म्यूजिक टीम की तरफ से आप लोगन के बार बार हार्दिक स्वागत, अभिनंदन और वंदन बा। भैया, आप लोगों के बीच में आप अभी एक वीडियो देखेन है कॉमेडी, जिनमें एक शराबी पति रहत है और बहुत परेशान अपने बच्चन के अपने पत्नी करत है, जौने कारण पत्नी अपन घर दुआर छोड़ के दूसरे संगे शादी करके चली जात है। ओका आप देखेन अंत में। आप लोगन के हमार वीडियो कैसन लाग और एका आप लोग लाइक, कमेंट, शेयर जरूर करके बतावें। और आप लोगन सभी से निवेदन बा भैया कि हमरे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा व्यूज दें, ज़्यादा से ज़्यादा लोग देखें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और हमें आपन आशीर्वाद हमारे ओम म्यूजिक टीम के दें। कुछ बोलें कमलेश भैया। बहुत बहुत आप सबके भैया, धन्यवाद। आप सब वीडियो का आगे बढ़ावें, लाइक, शेयर, कमेंट करें, जौन त्रुटि हो ओका बतावें। अब भैया एक साथ है सबका। रिकेश, कुछ बोलबा? अगर आप सबके वीडियो हमसे जौन बनावत है, कौनो मन दिक्कत परेशानी होत बाटे, हमरे से वीडियो पे कमेंट कर सकत हैं ना आप। बिल्कुल भैया। कि मतलब कि जो चीज़ आपको अच्छा नहीं लग रहा है, आप बता सकते हैं, हम उसको हम सुधारने का प्रयास करेंगे अपने वीडियो में, ताकि ऐसा कोई वीडियो ना बने हमसे जिससे दूसरे को ठेस पहुँचे हमारे वीडियो बनाने से। बिल्कुल, बिल्कुल। इसी के साथ हम यही कहना चाहते हैं कि हमारा व्यूज़ बहुत ही कम जा रहा है, आगे नहीं बढ़ पा रहा है, तो प्लीज़ आप सबसे मेरा ये बिल्कुल निवेदन भैया कि आप लोग हमारे से व्यूज बढ़ावें। कि जितना हो सके उतना आप लोग शेयर करिए। लगता है आप लोग भूल गए हैं हम लोगों को, वीडियो देख नहीं रहे हैं आप लोग, तो कृपया करके हमारा वीडियो अवश्य देखें। थोड़ा अगर जब भी आपको टाइम मिलता है निकाल के ज़रूर देखें और कृपया करके शेयर ज़रूर करें हमारा वीडियो। आप लोग का बहुत बहुत धन्यवाद अगर ऐसा आप करते हैं।